एका देखा, एका कीमत सुनबे कितने के है? हाँ। 7500 रुपये साड़ी आई। रहे चाहे जौन लागे कथरी, हमका तू जिन बतावा। नहीं, ऐसे जब आवे लगे चला नहीं ना देखा इनका सकल। ले ला उ। रेता धरा। हाँ, झन्ना ले ला मोरंग वाला। उसी देखा बड़वार तनी देखाई सकलिया। उमरिया और बाढ़े इनका। बताओ ले, कुछ समझ में ना आता है, एकदम दिमाग खराब है। का करी, अब पहली बार करवा चौथ व्रत है हमारे, और भइयो ना आवत हाँ सामानो मान लइके, इनहू के ना पता है। एक जनी दीदी आवत रही, उनहू कहे रही आउबे, आए रही तबे कहे दीदी अबकी हम करवा चौथ भूखी रहबे, और लइ सामान चली आउ, सामान लइ लेब, तुहूँ से कुछ लइ लेबे, और हमरे भइया लइके अइहैं। ओनहू ना आवत यहाँ, जौना 9 बज गया। अब बताओ, हम आज भूखी अही, हम कब सामान आए, कब काव करब, कुछ समझिन में ना आवत है। दिमाग खराब है, जल्दी धोए पोए के रखी। पहली पहली बार व्रत अही, मनई दू चार दिन पहले सामान लइके आवत है, हाँ, बिट्टी, आवा, सामान ले ले आई। अरे जना दीदी आई गई, नहीं लखत रहे, चला कम से कम केउ तो आए आशा भा। अरे दीदी, जना तू आई गऊ लखत लखत, उतारा। बड़ा भारी है। भारी है। ले बैठा पिढ़वा, बैठा, मैं लेके आई पिढ़वा। ये चांद के अंजोरिया नियन गो। ए भाई, भाई, भाई। का भा भाई? का लीना भैया? मतलब वो का बात है? अरे का लीना? गरी छुहारा मुनक्का ले। तो एक आध किलो दे दे यार। का होए? घरे ले जाबू, का होए? हिम्मत है? और का? पगला ना, फालतू लोग रोक देत है, गाना मूड बना रहत गावे का। जात ही बहनी औरे बताओ तहाँ गरी छुहारा मुनक्का ले। अरे हम तो चली ना यार, सामान बेचे आए हैं यार। तोका समझे जे सामान बेचे वाला लागत है तोका हम? हाँ, वैसे लागत है। हाँ? कौन एंगल से लागत है? ठीक ठाक कपड़ा पहने ही, चश्मा लगाए ही, तोका सामान ले बेचे वाला लागत है हम देख, तोका। आज के युग में सब गाड़ी चलत हैं, आ सामान बेचे वाले लगभग साइकिल चलत हैं। तो हम सोचे सामाने बेचे वाले होबे। हाँ, पगला एकदम। चला हटा। अजीब आदमी है यार। 20 रुपये का है। और ई कंघुआ? कंघुआ 10 रुपये का है। हम आउ जात रहे खेते, कहे आई ले ली हम और। अब भले चली आऊ का भा तो। चलो, ले ले फटाफट बिट्टी, तू जौन ले खो ले ले। देखावा दीदी। आज हमका कहियो जगह जाए के है। अरे हाँ, हम जानता ही जाए थोबे करे। देखावा चूड़ी उड़ी बढ़िया बढ़िया। पहले एक देखी ना। हाँ। के सेटा देख ले, अंगूठी आई। यही हार आटे। अच्छा। एक पूरा सेटा कितने के है? बेटी, पूरा सेट तो 250 के मिले। 250 के? हाँ। 35 रुपये की नखुनी है, एक देख ले मन का है। पेंट वाली है, पेंट वाली अच्छी वाली है, हाँ, पक्की है। चलो ठीक है। हाँ, एक यही हरवा देख ले। ये तो लंबा वाला मंगलसूत्र, हाँ, लंबा वाला। ये अच्छा रहा, साड़ी वाड़ी ठीक रही। हाँ, मंगलसूत्र चाहते रहन दीदी। चलो ठीक है, एका ले लेते, एका दू ना। चूड़ी उड़ी देखावा, बढ़िया कौनो। चूड़ा ले, चूड़ा बढ़िया लाए बाटे। बढ़िया लाए। सेट लाए, चूड़ा है, हाँ, चूड़ा कंगन सब है। बस खोलबू बेकार हो जाए। एका कैसे है सेटा दीदी? बिट्टी है तो ओकर 250 के सेट मिले। 250 बड़ा महंगा लगा। महंगा तो है ये, अब जानती नहीं है, सब चीज महंगा। त्योहार है भाई, तोहरो दिन आया है ना? जानती नहीं है सब। सेटा सही बाटे, चला ठीक है, ले लेत ही। हाँ। ए, इन्हन देख ले, चुटुर पुटुर और जवन लेत हो, ले ले। बंद कर दे। लोग इकट्ठा सामान ले, कुछ कमो करबो। हाँ, ठीक है, 10-5 कम दे देबो, ऐसे बात कौनो नाई है। अरे, का हुआ, मूरी गांजर आ, 10-5 कम कर दी। तबो ठीक है बिट्टी, अब जानती नहीं है, 2 पैसा खातिर सब है, जौन है, ओकरा त है। हे लिपस्टिक यार ले ले। कितने का है लिपस्टिक ये? 50 रुपये, बिट्टी पक्की वाली। हे, ई है हो, देखत गया बहिनी। पक्की है। नहीं, पक्की है, इतनी बड़ी है, 50 रुपया का। पक्की ना, पक्की लिपस्टिक है, देख ले पहले ओका। हियाँ देखत है, हियाँ बड़की माई घरे सामान लेती हैं, जा भागा बरंदा में, तोका मोबाइल हियाँ दुपहरिया में स्वेटर पहन के घूमत है। बहुत उबियाए लेथे ने, जान ले। चलो ठीक है दीदी। चलो ले ले, जौन जौन दे दे जल्दी फिर। जल्दी ले ले। चलो ठीक है। तो एका एका कितना भा? एका एका होइगे 500 रुपया। अरे बहिनी, 250-250 के देखत है, 500 रुपया लगावत होइगे 500 रुपया। अरे, तो चीजिए वैसे बा बिट्टी। कुल सामाने का जो ना, तो का 550 रुपया देब। 550 ना है, 650 होता है, तुमको 600 दे दो। बहिनी, अब देखा, तुहिन से लेई थी, वैसो चूड़ी हम सूड़ी। कहाँ कहत है, हमसे ना ले तू, अब उहे करत गया तू। अब देखा, पहिल दा करवा चौथ भूखी यही। अब भाई, जौन सुहाग के चीज है, ओमे ना कम करवाउबे, लेकिन मतलब, चूड़ी तरकी में तो हमेशा लीन जात है। ठीक है, दे दो, 100-50 कम दे दो। 550 दे। चलो, ठीक है। ठीक है, जात ही ले आओ पैसा। चले। हाँ, लेके आई तो। हाँ, ले। छोट मिलत है ऐसी। दे दे, मांगत यहाँ कहाँ पावे है इतना। चला ठीक है, जा लावा, 15 रुपये। हाँ ना, दे दे। ले, 500 रुपये ले ले, 50 रुपये फिर आऊ। अब बतावा तू, अच्छा 650 सामान लेउ, 500 देती है। ना, यह बहिनी, आउबू तो जौना जेठनियो बिटियो के अरे, आओ तो है ये, चला तो ले लू का, केतना दिन है ये? बोनी पार बतावा, अबे सवेरे सवेरे तोहरे दुआरे देखा दीदी, बोहनिया तो ई ना है, तोहका ना दिन बोहनिया कराए, ठीक है बिट्टी, तू 1000 रुपये के सामान लगा रहो, 50 रुपये उधार कर दू, सारा दिन उधार लाग रहा। अहे ना बहिनी, ना, तुरंत दे दे, ओनहु ना यहाँ मालिको, जानत हो तो अपने मर्जी से ले लेता ही। अब भाई कहा चाही कहीं जाए कि इतने तू सामान बिड़ाई बैठी है। सही है ना, चला ठीक है, ले ले फिर फटाफट चला चली ठीक है, हाँ। है ना, चला। झिल्ली ले ले, हम भर ले सब। ला। एक तोहार रुका। ई वाला ढक्कन। इनका दूसर सिसवा दे दू का, हमरे वाला, मतलब दामे काम तो करत रही। ले। ऐसे रहे दे बहिनी, पहिने खाइए है भाई, आज पहिने का कौन लग जात तो ठीक है। रहे दे, ऐसे धई दे, कौनो बात ना है। जानती है। चल, ठीक है, लाई ले दीदी, तू हम चली कुछ कह ली। जा कर। कहाँ गऊ, चला सामान ले आली? हाँ, यहाँ भाई घर जाता, हाँ। अबे तहा जून भया सामान लावे क्या? हम कहा था दिन ना बीत गया, जरूरत ओका रात की लागे के बा। हाँ, हमहू जानते हैं जरूरत हमका संझा का है, लेकिन जौन आटे जानता है, हाँ। वो जौन चुड़ियाइन दीदी आवत ही, हाँ। उनसे कुछ सामान ले ले ही, हाँ। और कुछ सामान हमरे भैया लेके उबे करिहे, नैहरे से पहली पहली बार जौन करवा उरवा कपड़ा उपड़ा सब लेके उते हैं, हाँ। चुटुर पुटुर जैसे बिंदी, लिपस्टिक, पाउडर, क्रीम, ये सब ले ली नहीं। और जानता है, हाँ। सबसे मेन बात है पूजा के सामान लावे का है। तोका हम बता देत ही, हम तोहार जिम्मेदार है। अरे पूजा सूजा के ना, हम केहू चलेंगे ढोइए लागे का, उनका सामान ढोइ के लाई हम पूजा के। अरे मोरे राम, का जानी कहाँ पागल मनसेधू मिल गया है, इनके कुछ समझ में ना आवत। अरे भगवान, जौन करवा माता के पूजवा करा जाए, ओहमे फल प्रसाद न लागे, तो का हुआ कोनो पूजा मेहरारू बिटिहनी के नाय बतावत ही। हम जाने दूसरे कहा दिया है, यानी मतलब सब सामान ले ले हैं, वही, मतलब पूजा जौन करे के बा, वही सामान लागे। हाँ, जैसे फल होई गया, हाँ। मिठाई होई गया, नरियर चुनरी होई गया, ये सब लावे का है। चला फिर ला ली। आय? चला। हम कहाँ जाबे? हम अकेले जाई? और का, जा तू सब सामान लेके आओ, हम पर्ची बनाई, बल्कि लेहे रहे पर्ची बनाई के ले। एमे सब लिखे ही जानता है। या 5 किलो सेब ले ले, हाँ। 5 किलो सेब? हाँ, और 5 किलो जौन आटे अनार ले ले, हाँ, और 5 दर्जन केला ले ले, हाँ, और 1.25 किलो लड्डू ले ले, हाँ, और ओकरे बाद में जौन आटे 1.25 किलो बर्फी ले ले हा, अच्छी वाली, ठीक है। नरियर चुनरी ले ले हा, धूप अगरबत्ती, दिया बाती जितना है सब चीज, घी ना आया, अपने घियो ले ले हा। अच्छा, हमका ई बतावा, जितना जनी रहत ही सब 5-5 किलो खात ही, दिने भर भूखी, संझे के इकट्ठे तोल के लेथी का? अब तू चाहे जौन समझा, ठीक है, खाती जौन चढ़ाई जात, चढ़ाई जात है, करवा माता के भोग लगाई जात, ओकरे बाद सब प्रसादो बांटन आ जात सबका। अच्छा, बांटे भी ना सबके बनावत है। वो सोचत है कि 5 किलो तू खाई लेबू, एक दाग दिन भर कसर समझे नहीं करबू। और का, हम 5 किलो इकट्ठे खाई लेब की। चला ठीक है, बाबू से हम पैसे वैसे ले जाते हैं। तोहरे जौन पैसा रहन सब खत्म होई गया। अरे तब सवेरे के निकल आई तो हमरे रह जाए पैसा। जा लेके आवा, चाहे जहाँ से लेके आवा, जल्दी लेके आवा थोड़ा। हाँ, हम ले आवत है। पूजा जौन 5:30 बजे के अंदर में है। कहो आरो, एकर चैनिया का होई गया? कतौ गिर गए, जैसे तू हा, वैसे तोहार बाप है। पेंशन पाए रहे, लाए खरीद के दे दे जौन अटे, बनवावे के रोजी नहीं होत बा इनके। जाके उन्हें से बनवाया। हियाँ एक बैठा है। का बा भैया? घरे हेरत है, घंटे से तोहार पता ही नहीं। हाँ, देखा तो भाई, मार साइकिल जौन अटे बेकार के धरे है, एक दाएं खरीदे का बनवाए दिया कम से कम। अरे, तो 1000-1200 के सामान भाई, हियाँ आजीवन न चले, बतावत है का एमा हइये बा। तबो तो बनवावे के चाही, एक तो पाजी हबो है, मैं जान तोड़ डावत है। तब कूलर, हाँ, कहत ही, पैसा दे देता जाते ही, वो है, करवा चौथो बाटी ना, तो एक सामान वामान लावे के है। अच्छा। बहुत सामान उनके नैहरे से आवत है। हाँ, हाँ। और सब खरीद ले हैं, ये फल ओल, मिठाई उठाई, पूजा के सामान। अच्छा। ये इतना हमका लावे के बा। पकड़ो, साइकिल पकड़, पैसो दे दी। जाई लेता ही। हाँ ना, ले। संझे के बात ये, कै रुपया देता है? जौन यहाँ दे देता ही, और का बताई? एक, दो, तीन, चार, पाँच, 100 रुपये भाई। हाँ, तो पूजा के सामान में और कितना पैसा लागे? हाँ, 1 किलो सेब के दाम ना देता है, 150 रुपये, 200 रुपये किलो सेब है। एमा सामान देखा था, का का बा? का लिखा बा? देखा, 5 किलो सेब है। हाँ? 5 किलो अनार है। हाँ? 5 दर्जन केला है। 1.25 किलो बर्फी है, 1.25 किलो लड्डू की मिठाई है, और पूजा के सब सामान बाटे, मान चला 500 के पूजा के सामाने होइ गया। अरे पूजा के सामान आ कि दुकान खोलवइया है दोनों परानी एक? दुकान ना खोलवइया बाबू, देखा जैसे अब दिन में भूखी पियासी रहती। हाँ। मान ला दिन में कुछ ना खाए तो एक आध किलो सेब, एक आध 2 दर्जन केला सेला तो मान ला अपने खाए देंगे। हाँ। लेकिन परिवार उरिवार में बांटा जात, जेकरे जे रहत ही, मान लो पहिल दाय बाटी हम देखत तो ही, कहते ना का बिया ना के बरात में का है, तो ये सब लागत है इतना सामान हुआ। ए भैया, हमरे जौन रहा तोका हम दे दे, चाहे 1 किलो 5 किलो सेब लेवा और चाहे पूरा लेवा दर्जनन, ऐसे हमसे मतलब नहीं बा। हमरे जौन पैसा रहा तोका हम दे दे, हम पाए छुट्टी ऐसे। मतलब ये तो 100 रुपया दे ना बस। तो का करी बतावा? तब ये 100 रुपये हम कहाँ से लाई, मतलब और देबे ना? अब हमरे आइए ना तो कहाँ से देबे? तो भाई मान ले जब सब सामान वो देख पर तो कहाँ से होता है? अरे तो भाई हम कह दिए कि जिन भूखी रहा, हमरे सबके मेहरारू तो ना भूखी रहा। अरे तो आपन जाए दिया, पहले ना चलत रहा नहीं, तब ई सब रिवाज नया नया चला है तो। नया नया चला है तो ओका भाई अब तो मेहरारू का झेला हम भाई नहीं। कहे का झरिया के धई दी, घाम लाग गा है, घामो चला गा। का तही? हाँ, का भा? बाबू पैसवा ना देता है, इतना दे हैं। कितना बा, कितना दे हैं? 100 रुपये दे हैं। 100 रुपया में का मिले, ओसे जहरा ना मिले। अरे तो अगर तुहार काम चल जात हो तो हम जहरो तो कम फ्री में ले आके दे दी। एकर मतलब हम तोहरे बरे करवा चौथ के व्रत रखे ही, तो तू हमरे बरे जहर लावे बरे तैयार रहा। अरे तो मतलब एक बतिया जैसे बताओ दिया, जहरो न मिले, 100 रुपये दे हैं, बताओ एमा कितना सामान हम लाई? उनके और ना रहन, उससे बहुत पैसा बिटिया बरे निकरत है, हमरे बरे ना निकरा। तो जाके आप पूछ ले उन्हीं से। हाँ, जात है ये ही, पूछत ही, बनवत खियावत हम ही, सब हम करत ही, जौन हटे का 1000-500 रुपये दे ना सकते हैं हारे गाड़े, जरूरत पड़े पे पूछत है ये। हाँ, जा मांग के लाओ, हम ले आके। चल भाई, चल, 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 चल। उतर, उतर। का बाबू? हाँ? केस तोसे पैसा मांगे के रहन, पैसा देहा ना, 100 रुपये देहे हा। जौन हमरे रहन, तौन देहे। उहे तोरे 100 रुपये रहन बस? हाँ, 100 रुपये रहबे भाई। हमरे बरे ऐसन न तोहरे निकरे, मान लो भूखी पियासी ही, मान लो उनके ना लगे है भाई ये टाइम पे, तो का तू 1000-500 दे देता तो कुछ हो जाता है? जब ना न तो कहाँ से दे दी? तोहरे कबो न रहे, हमरे बरे जर के रहे, सब हम करी और ओकरे बाद में दे ले बरे इहाँ गौना का है। तो ऐसे कैसे बोलत यार, जर के रहे तो हमरे जर के रहे, तोहरे रहे फिर? वो तो सही है, लेकिन जब हम मांगे तो ना निकरत, बेटियो बरे निकल जात है। जब अबहीं ना आए बात कहाँ से देई? तोरे रहत तबो तू ना देते, हमरे अब बतावा, इतना इतना सामान बतावा, हमरो से एक मेहरारू वहाँ कबो करवा चौथ व्रत नहीं रहती, आ तू एका तू करवा चौथ व्रत या। तब के जमाना अब इतना इतना सामान मंगाए आप बतावा। तब के जमाना दूसर रहा, अब के जमाना दूसर रहा, सब भूखी हैं, गौना भरे सब भूखी हैं, तो नहीं जाए के ले आओ। हमरे जौन रहन 150 दे दे। अब बिटिया का घुघुरी खिचड़ी देख रहे ना, तो 1000 1000, 500-500 निकरे। जब रहा था तो दे ही थे। हाँ। ना रहा तो हम चाहे जब मांगे हो, हम एका देखे ही, हम चाहे जब मांगे हो, ना तब तोहरे ना आए। हाँ, तोहार लड़ाई विचार है, हमका लागत है। हम भूखी पियासे ही, हम तोसे लड़ाई ना चाहे, तब चला। लड़ब ना, लेकिन ये इतना है, तू पूजा पाठे बरे, सामाने बरे ना देहा ना, तो अब हमहू हाथ बटोर ले। बटोर ले, जौन मन कहे तौन करे, तो हमरे आइए ना तो अब उनसे एक पैसा तोका देवाउब ना, तब फिर देखे कैसे छटपटात है। चला, जौन हो, कोई हो, का करिए? हाँ, ले ले, हाँ, तू दे तो कहा। यार देखा, पेंसिल पा रहे, साइकिल निकरवा दे भैया का अपना। का जानी कहाँ पैसा गाड़ के धरे है। का भैया ना? चल। लागत है बिना ले आई है ना, तबे इतना टाइम लागत है। नहीं, मैं आबे करत है ना, हमका थोड़ी मैं आई है। का भा, का तू बरबरात है? चला। तहा बाकी है? पैसो ना कटहर दे देहन। तू ना पाओ? देहन ना, हमसे उनसे पकड़ होगा बाहर से। हम तो कहीं पैसवा निकाला था, या इतनी टाइम होई कि तो का हम देखा भाई, भूख पियासी है, माँ ढेर के मूड़ के दिन खराब करा, आ जा चाहे जहाँ से लेके आओ पूजा के सामान, बस हम कुछ ना जानी। जाने कि नहीं? अरे तो कहाँ से ले आई, हमरे लगे पैसवा नहीं बाटे। पैसो ना, जा जौन 200-400 रुपये होए, खाता में निकलवा ला, सामान लेके आवा। लेकिन आज के बाद अगर हम सुनी ना कभो कि तू उनका पैसा दे, जब वो हमरे हारे गाढ़े पे ना देता, हाँ, बाप होई के पूजा पाठे बरे, तब तू पैसा देहा, तुहू बताऊ हम, और उनहू का। लेकिन 5-5 और 7-7 किलो ना आ पाए भाई, जौन काहे के साहब आए, अब कमाए उमा, जितना हो सके वही 500 रुपया हम धरे, वही हम सब आपे ले ली। चला, जौन मिले तो लेके आ जा, भागा। यस, दिमाग खराब करे यहाँ। उनका गुस्सा हमरे ऊपर देखेंगे। अरे, अरे जीजा। यार, तू अनहरान है का? अरे का बताइए, का नवा नवा चश्मा लीन, का फैशन वाला चश्मा दे दे सारा, ऐसा चश्मा दे दी कि मैं कुछ फरियात है। का फरिया है? बिल्डिंग वाला चश्मा लगाया है, जोन लगाए बिल्डिंग केंज जाता है। अब हमका का पता, हम सौखियाने, हम मेला करे, हम कहला लइ ली। करवा चौथ दिन भाई मरता यार, बेकार कर देता तू हमका। अरे कौनो दिक्कत नहीं है, ठीक है। ठीक है, जात रहे, हम समनो का आई गया, चला बताइए तो दीदी, पानी सानी पी ले, फिर हम जाइए। चला, चला, चला। आवा। कहाँ गऊ? का बा? अब का भा? आवा, तोरे भैया आए, हाँ, या बैठा ही रही। अरे, हमरे भैया आइ गए। और फिर बतावा, का हाल चाल है घरे के? का यार जीजा, वो बचपन से ये मजाक करत आवत है, बुतउबे नहीं बुतउबे, आग लगउबे। अरे तो का भा? अरे मान लिया, समझ गया था, उतना समझदार है ये यहाँ का। मजाक हमका करे के चाहिए, करत तू हाँ हमसे। अरे तो मजाक है, मन को मजाक है, हाल चाल फिर धान उन फिर लाग है, लगत नहीं। काटे के समय आवत है, लगावे के लागत है तोहका। अरे काटे में लगा लाग है, कहा तही। अरे बोला जी नहीं भाई, हम ज्यादा मजाक करे लागे, खराब लगे। भैया आइए। दीदी नमस्ते। नमस्ते भैया, खुश रहा। और भले हाँ, हैं? सब बढ़िया है। और अम्मा पापा रे सब भले सब हैं? भले हैं। हाँ। जाई पानी लेके आई। नहीं, रहा, अरे बैठा, कौन दिक्कत है, खाए पी के आवत है घर से, चलते पियास ना लागा है? नहीं, पियास नहीं लगता, अब ठंडी वैसनो आई है, जानते नहीं हैं। हाँ, ठंडा मौसम सवेरे पी लिया, फिर पियास लगबे नहीं करत है। लेकिन अबहीं घमोए भा आवत है तो। अरे कौनो दिक्कत नहीं है, जान ले ठंडी घाम जान ले एकदम बहुत बढ़िया आराम करत है। भैया सवेरे से इंतजार करत रहे हम के भैया उबे ना आवे। नहीं, अब वही बरे आए, अब बस करवा चौथिया रहन है। समनवा अम्मी कहीं जा भेज दे बिट्टी के यहाँ। अच्छा। हाँ। समन वाला हाँ, है? सब लावा ही जानती है। हाँ। कौनो चीज कमी नहीं है, अपन जौन खंगा बढ़ा रहे हैं, कर लो देखा। चुड़वा उड़वा अगर ठीक ठाक हो देख ले। हाँ, सही बात सब। सही है। जौन लाया है, जान ला सही ना है। ज्यादा का करे, परेशान करे अम्मा का। ठीक है, उतना फर्ज बनत है भाई, कौनो दिक्कत नहीं है। अब बहनी बिटिया के ना दीजिए, का होई जीजा? अब पहली पहली बार करवा चौथ रहत है, तो कहा जात नैहरे से आवत सब सामान। अब का? हम ही से ले लीत, भैया परेशान ना करे। अब का जीजा नहीं गाड़ू थोड़ी है, एक बहनी और एक यहाँ तो ना पहुँचे। हाँ। अब हमारा फर्ज है पहुँचाई थे। हाँ, माल लुटा देता, देखा तही। देखा, कितना अच्छा करवा लाए हमरे भैया। हाँ, अब की बजट नहीं है, जान लाग रहे थे, तो ओका सोने करवा लो बे। ठीक है। देखा, पूजा उजा करे खातिर अपन मूर्ति ले ली नहीं माता जी के। भले लेते आए भैया। सड़िया दू ठी लाई, ठीक है? सड़िया? हाँ, देखा, 3500 की रहन है। हाँ, ई साड़ी है, हमको तो चोरी वाला था, चुनरी है। अरे, तब होई तब वो गया। जिंदगी में बेसाई है साड़ी इस तरह जीजा। वैसे तू इनसे पूरे करत है। नहीं, अरे राखी, गुड़िया, त्योहार ना आवे, हमरे खिया साड़ी ना लेके आवे, हमार बहन जान ला जिंदगी भर सवे वाली साड़ी पहन के मरी जाए। अरे भैया, ये सब जौने दिन इस तरह दे देंगे, इनके सबके नींद ना आई। खा सक, नींद का खाना ना खाइए एक महीना। एका देखा, एका देखा, एका कीमत सुनबे कितने के है? हाँ। 7500 रुपये साड़ी आई। रहे चाहे जौन लागे कथरी, हमका तू जिन बतावा, चाहे ये लाख रुपये के ले दे दे, या तो झाल बनत है, कथरी बनत है, बस ये दुइये काम बा। एक बात बताई, हमार भाई बाप चाहे जितना दइहे, तहार सबके मुँह टेढ़े रहे बाप पूत के। इतना सर सामान लेके आए हम, बतावा, सिर्फ करवा चाहत रहन एक सेट कपड़ा, लेकिन जितना ना लावत रहन, उससे ज्यादा ही लाए हैं। देखा, देखा, सही है ये ला। का लाया का, हमका लाया का? ये ला सही है? हाँ भैया, सब सही है, जो ना है सब सही ना है, जानता है, हमका सही ना है, चाहे केहू सही होए, चाहे ना है, हमार बाप महतारी चाहे नीक बेकार जोन होए, जोन सरिया लाई तब के और महंगा, 15,000 लाई, लेकिन अब की दीदी जानती है, मुर्गी फार्म वो जोन खोले, 1500 मुर्गी सारी मर गई का। बच्चों है। हाँ, बच्चों सब मर गए, घाटा लागा नहीं लेके आई था। कौनो बात ना ना भैया। सब जुगाड़ देखा जात, सीखा जात नहीं, बस वह खोलबे आसान है। अब का बोला ना। अच्छा, का बताई भैया, जानता है इनके सबके किचनी से हम बहुत परेशान रही थी। दिमाग एकदम खराब है घरे में। अब सारा चीज तो सब वस्तु लाद के ले आया, इनके सबके जो ना पूजे के सामान ले आओ, हम सारा नौ तेरह गुजर जाता है ना, इनके पैसा है, बाबू से मांगे गए, उन्हों के जरी गया है। मतलब पूजो सामान नहीं ला पाए। हाँ, उन्हों के ना सामान लाओ, का यार जीजा, इतना यार, तोरे पास इतना पैसा नहीं यार, कम कम फल फ्रूट ला दे, पूजा के सामान ला दे। अरे मौकवा वही ना है ना। तोका पता रहन कि वो करवा चौथ आवत है, खर्चा पानी लागत है कि नाय? अरे तो यार, हम बाबू सोचत रहे, बाबू नहीं है, बाबू मना कइ देना भाई। जिंदगी बबुए भरोसे रहबे? अरे हम कहते हैं, बात अरे भैया, मान ला कौनो बात ना ना, पैसा वही ना रहन है, कुछ जरूरत रही, खर्चा होइ गए, बाबू से मांगे तो का 1000-500 दे सकत रहन, लेकिन दोनों जने खिंचाहिन करत हाँ। अब बताओ, सब लायत का पूजो के सामान लाए देते तुहिन। अगर एको दाईं फोन करे हो तो हम वो लाए के दे दी। हम इस तरह नहीं जानत रहे कि इतना तो भीख मंगाई पाई उतर गया। हाँ, तो दे दे, 2-3 हजार रखे हुआ जाए, वो ले हाँ, जाए। तो कहते, अच्छा। हाँ, और का? तू लग ब्याज, जैसे तोहका दे दी पैसा लाई के, हम ना जाए के लाई ली। इनके सबके ये सारी जिंदगी कंजूसाइन रहे, ऐसे ना भैया जानता है, ऐसे रहा दे इनका सबका जो नाटक यार, मजे के सामान लिखा दिया यार, किराना के सामान हो, तुम व्यवहार हमार भैया जो ला है, सब फ्री में है, मजे के सामान देखा, गन कट, एकदम गन कटाई में ना उतर गया। अबे ये त्योहार लागत इतना सबको पता है कि डेट फिक्स हो गया कि कै तारीख करवा चौथ है। 2-4 महीना पहले पता चल जाता, आदमी व्यवस्था करे। इतना सामान यार, मतलब मौके पे नहकार देन बाबू, तो का हम का करी? यार जीजा, जिंदगी बबुए भरोसे रहबे, आज जिया ता 4 दिन बाद मर जइहैं। अरे तो जब ना रहिए तब देखा जाए यार। हम कहते ही हमरे बाटेन, जब हाँ भाई तो एक उनका सपोर्ट बा, चाहे दिए चाहे जिन, जब उन्हें के से हम रहे। अच्छा ई बताओ भैया, जब वही इनका ई सब सामानवा लेके पड़ता, इतना कपड़ा लत्ता, तब ये कहाँ से करते हैं? हम कहा दी खरीदे न पौते। चला, कौनो बात 15-20 हजार सामान अटे इतना। जात रहन सामान लावे। 15-20। आओ, जाई धाई दी भाई के। जा धाई दी। तोरे हियाँ बियाह कइके पछतात ही बस। हाँ। हमार चलत तो होबे ना, ई कहा बचपना रहना, हमार उतना समझदारी रहा ना, नहीं जान ला हम तोरे हियाँ बियाहवे ना करवाए। उ तो बाबू का अगुवाई या तू का कह देन लड़। काम करबे ना, सुना बात है, जा बाबू के लग से पैसवा। अब यार लहा देते यार, एको हजार रुपया हम खींच लेते हैं, तो हम ला दे पूरा इनके समझ में। देखा, लहाब ना, लेकिन हम बाबू से मिलब जरूर। हाँ, ठीक है? मिल ले। हम पैसा उनसे भीख मंगाई ना करे जाबे, लेकिन लहाऊ वहावे ना जाबे। चला देखा। उनसे लेकिन मिलब हम। हाँ, बतिया कहीं जान। लेकिन का बात यह है? कहीं जान देबे करे। आवा। 3 दिन से छनगाई धरे ही, मंगलिया कह दाएं कहे का गांज ले आए, ठंडी आवत बा। लेकिन एका हम का बताई, हम जा नहीं सकते। अब का नहीं? और भैया ठीक है, और? सब मस्त है एकदम। कितनी देर भाई? अरे भैया, हमका आधा घंटा हो गया। अच्छा, अच्छा, पानी उनी पिया? पानी उनी नहीं पे, खाए पी निकला ही। अच्छा। का पानी पी, पानी ये पहले से यार मूड खराब हो गया था। का भा? और सब ठीक है? हाँ, हाँ, बढ़िया है, बतावा। अब वह सामानवा पहुँचावे आवा रहे हैं। अच्छा, वो करवा चौथिया वाला, हाँ। अगर कहत गा होत्या, तो सामानवा जौन खंगा बढ़ा है, वो पहुँचा दी। तोरे सबके मतलब इतना पैसा नहीं है बाबू। अब देखा, सुना भैया, अब हमारे से एक मेहरारू तो सब रहा दिन आ रही, का लागत, का नहीं लागत, हमका तो पता ना है। आए, और ई सब पहले तो कौनो चर्चे नहीं, पेंशन पाए रहे, ननको एक साइकिल निकरवाए दे। अब कहा था हमका पैसा दे, हमरे 100 रुपये रहता ही दे, और का बतावा। कुछ गलती तो इनके रहत है, उससे ज्यादा गलती तोहार रहत है। अब हमार कौन गलती है, बतावा? गलती है, अटे कम कम एक कमात धमात नहीं, हमार ला तोहरे भरोसे यहाँ, ठीक है? हाँ। हम मानत है पेंशन पावत उनके लड़का वैसे होबे करत है। समझे था? बाप के भरोसे बैठा रहने जिंदगी। हाँ। कमात धमात ही बरे नहीं है। अच्छा। इनके जेब खाली है, कम कम पावत आ 1000 रुपया दे देते, अरे तो कहाँ से देई, बताओ, क्या नहीं? बतावा, बेटवा कब देखी कि हम नात की देखी अपने? हैं? हम कहते पहले बेटौना थामे तबे नतिया हम कहते अब बेटवा उड़े खाए लाए। इतना बड़ा कंजरप्पन पन है उतरिया, हम कहते अब कमाए खाए लाए, हाँ, बस बियाह कर दे, अब उड़े खाए, आपे देखें कि सब दिन हमें नहीं देखत रही। अरे बाबू, मतलब मेहररुआ हमारे, हमरे बरे बाटे, तोहरे लड़के बच्चा ही। हम कहते ही अरे तो तोहरे बरे है तो तू देखबे कि हम देखी ओका? फिर हम कहते ही मान ले पहले साल उठाया, जान ले एक साल हमारी उम्र बढ़ गई। अच्छा। अब ऐसे बढ़ते जाए, हर साल रहिए, जब हमरे बरे बाटे तोहरा औलाद अच्छा, ये सब सीरियल में देख देख, ये सब मारे यहाँ एकदम नरक के यहाँ मेरे पे। हाँ? आए बताओ, हम आज एक मेरे जितना जेका जय दिन काय बा, तय दिन रही, तय दिन जे। अब करवे चौथ से अगर रहे लागे तो मनई का आयु बढ़ा चली न जाए फिर। उ पुरान ख्यालात में रहिए, ना दे हैं तो जिन दे, बात खत्म करा, जा। देखा, देखा, 400-500 रुपया बरे देवी देवता का अपमान नहीं करे चाहिए, ठीक है? अगर सही ना होता ये सब, अबे ताई मतलब एक प्रचलन ना चलते। सच्चाई या कुछ तबे आदमी व्रत रहत है, ठीक है, मेहरारू। चला ठीक है। तोहरे जमाना में नहीं रहन मान ल्या, हाँ। लेकिन अब चला ओकर कम कम निभाउबे के नहीं। अरे तो हम कहत ही कि ठीक है, निभावे वाली बात हम कहाँ मना करत ही भाई, निभाउते नहीं, हम रोकत ही उनका। एक काम करा, इनसे सबसे फालतू बहसबाजी ना करा, ये सब यहाँ कंजूस माई, समझती है? अगर देवी देवता के बात ना होते ना, एक अबे ताई हम पता नहीं का कर डाले। तू ले ला पैसा, जा चली जा हुआँ, ठीक है? इनके सारे चोर कटंग चक्कन पड़ी जा तू, गदहन के। सारे दिन के लावत है, हम ले आए ले खुद। पकड़ा तू, ले 1000। दिमाग ना खराब करा तू, कमा धमा नहीं, फालतू किचाई ना करा जा, बाटे नहीं मांगा। ये जो यहाँ खरीद के लावे, हम ही के लावे के पास मन में। जितना सामान गाँव का आदमी भेज, इनका ना भेजा। मंगा ले, हाँ। प्रसाद रहा दे। हाँ, तो गाँव के मनई भेज दे, तुम्हें गाँव के मेरे को मनई हो तो लखत रहत हैं कि इनके भाई बाप देन ला ला। धरा पैसा, पैसा। खर्चा ही। जो सामान लागे 100-200 लेऊ नहीं, धरा सब। जैसी मनाओ, फिर जैसी मंगाओ, उस मनो ना, तो वही चलन ये लेके वही कौल हो। देख ले। पैसा ना देंगे, जानते हो का, वो रखे हुए हैं, बचाए रहो, पेंशन पैसा बचाए रहो, तेरा हम काम दे तोहरे, बचाए रहो। हम कहते हैं, जो हाइये ना, तो कहते। ना का तू कहे का भाई, तेरा ही नहीं पूरा बता, बता। अभी बारे कोई बात यही है, अटे। नहीं, तू तेरा ही खर्चो दे बे ना। 300 रुपया नहीं तो का मतलब अच्छा, ढेर उल्टा जिन बोला, समझ गया कि नहीं? बहुत तू देखत है, जब से आया, तब से उल्टे बोलत आ तू। बहस करे कोनो मतलब ना, तू हमका पैसा दे दे है। हम आपन सामान मंगाए, पूजा पाठ कर लेबे। और रही बात चलनी देखे, जौन तू कहता है ना, गाँव वाले काहे देखा, तोरे साथे शादी बियाह भा, गाँव वाले के साथे भा? अरे जौन इतना 1000 रुपये में संतोष ना, हम ले जाते खाए पी ले। नहीं, ऐसे जब आवे लगे चलनी ना देखा इनका सकल। ले ला उ रहता धारा। हाँ, झन्ना ले ला मोरंग वाला। उसी देखा बड़वार तनी देखाई सकलिया। उमरिया और बाढ़े इनका। एकदम चला यार, बहुत नौटंकी किया, चला। हाँ, इनका बुलाए। चला घरे। इनका बुलाए यहाँ, हियाँ। चला, जो बाटे। जिंदगी में ऐसा बाप के भरोसे पड़ा रहा, कमाया धमाया ना, ठीक है? 4 दिन बाद लड़का बच्चा बड़ा बड़ा हो जाए, मर मुराए जाइए, हम फिर वो खोपड़ी में भीखे मांगबे तू और कुछ ना करबे। कहते अब हमारे ऊपर आवत है, हम आप करब। अब तो देख ले, अब की अगली दान अगर तोहू को ना रखा, तू चाहे ले आया, चाहे जिन ले आया, समझे? हम कहते 4 दिन बाद मर जाइए, नरेगे खटबे, तू नरेगे खटबे, पेंशन भरोसे बैठा रहा, पढ़े लिखे नया नौकरिया पाई जाबे निकल। बहुत जुगाड़ है बस। जब वही जुगाड़ हेरा। जब तक बहरे ना निकलत ही तब तक का। हाँ, हम कहीं चला जा कमाया हुआ, लेकिन जा हिम्मत लेत है।